तब जात ही हम। चला, पहले समझौता देखी का कहा, सुनाओ से देखी भैया है, का हाँ, चला देखी, तहार माई का सिखाए हैं, तहार माई ज्यादा, चला। मान के बहुत बहुत रात, भौजाई हाँ, बाबा, चला। फिर समझाई। भौजाई, भौजाई लेके चाटा ना, का तब देखा भाई, अपनी मेहरारू बढ़िया समझा दिया आज। चला समझा दे। बुलावा, अपने भौजी को बुलावा और अपनी मेहरारू को बुलावा, दोनों जनी को बुलावा। बुलावा भाई, कहाँ बाटे रे? ए भौजी, भाभी हो, ए कहाँ गइन? यहाँ कुल पता ना, हमें लागत कुल तो बताइन का हमें लागत बा। हमें ले पड़ा। का हुआ है नर्रा दे हाथ चक्कर? अरे कहाँ कब्बे चिल्लात है तो पता नहीं क्यों क्यों। अपना नानी के जिन चिल्लाए पाया, हमें क्या यह चिल्लाए? का भा नानी, का भा? अबे नानी तार कान खूने हैं। चलिए लागत बा कुछ टेंशन मेंशन। टेंशन मेंशन का लागत बा? बोला के अपन नानी से पूछा। खाना ना बना बा? खाना ना याग बनी, खा जा। मेरे के चढ़ावा दे, हाँ, खा अपने मेहरारू से ना पूछ पाबे खाना वाना बना बा, ठीक है? अपनी भौजी से पूछे था, हाँ? चलिए हम बनाई अपनी मेहरारू चढ़ाए बढ़ाए यार। नाहीं, उनका सवामा हम बने बने खियाई इनका सही। पूछे बोला के? का लफड़ा भवा, तू का भवा रहा है? पता ही है कुछ लफड़वा का भवा? अपने मेहरारू को बुलावे तब बताए। सबेरे सुती है, ये भाई उठी नहीं है। पूछे बोला के? वो बुलावत है, पानी का लड़ी है, लड़के कहीं फिर पसरी है। ए, तू कौन लड़िए ठेल दीन? रुका, बुलावत है। हाँ, बुलाओ। कहाँ गाऊ हो? बाटू हो? ओ बाटू, कहाँ सोवाई सोई यार भैया? का है, बहुत चिल्लाता हूँ। देखा, लफड़ा फड़ा बहुत दिन हो। का करे, तनी सुत गया, हमार बहुत कमर पे जात रहा, आज चिल्लाई लागी तुरंत। चिल्लाई लागी? हाँ। अरे, नसाई काम धाम तो करना है ना। आज तो काल धान काटे रहे, इतना कमर पिराए लाग, तनी सुतिन भी का होई गया। धान काटे रहो, खाना पीने, बर्तन सर्तन माजे की। आ, एक दिन नहीं बनाई दे, का हो जाए, हमें लागत सिखाई दिन का। तोहरे सकई पेले रहत हरदम। सकई ना, हमें लागत। तोहरे हरदम संकई पकड़े रहत। शंका ना पकड़े तो कहा कहीं दुआर महार, दुआर उआर बाहर दिन दिन। तो हमें उठाए ना मुठे कहा कहीं यहाँ बे टांग पसर सुतिया, एक एक थरिये भरा तू, और तू तहार भतार कुछ करबे नहीं करता। अरे तो यही टांग भैंस ये सपना पाए, खेल लेबू, अढ़ाई बजे तो दुनिया जान देबा। अरे वहाँ जैसे उनका कचरे भाई लागत तो हो कचरे। अब उहे बती, दिक्कत, हाँ? दिक्कत बतवा अगर ज्यादा तोहरे उनके, अगर ज्यादा उ होत बता, हम चले फोन लगाए के अपन भाई चली जाब, हम नैहरे ई करबै करत जाब, चाहे भरे के पाए चाहे ना, तो हाँ भरे के निहारे, तार भौजाऊ भरे के निहारे। करे चाहे जिन करे, तू जा जिन, चुम्मार की अपन पड़ी रहे। लागत आ भाई भौजाई सिखाम पड़ गया है अब। अब भाई न कहा करब, दूसरे कहा करब, हमार भाई है, ओकर कहा तब करब। ठीक बा, जा करा, हम खुद ही न रहब। करा, भाई भौजाई कहे। तब जात ही हम। चला, पहले समझौता देखी का कहा, सुनाओ से देखी भैया है, का हाँ, कहा। चला देखी, तहार माई का सिखाए हैं, तहार माई ज्यादा, चला। मान के बहुत बहुत रात, भौजाई हाँ, बाबा, चला। फिर समझाई। भौजाई, भौजाई लेके चाटा ना, का तब हमसे बियाह कैली है। चला, भैया लगे पहले देखी समझी, तू हाँ, तो चला, तहार भैया वैसे हैं, तो हम वैसे हैं। चला। देखा, चला गा, अबे तक निकला ना, लागत मेहरारू कुछ कहे में परत है, मेहरारू समझावत है लागत। हाँ, तो ऐसे देख ले, अबे यही मेहर भतार के चाल बोल देख ले। आवे जे देखत है का कहा। हमार कहा नहीं मनता ना, गहा ना भाई, आवे ना, ना, फैसला हो। हम तो कहे यार निकल ही ना पाऊंगा घर में। अरे यार, हमें मुझे कहे अरे आ गया, आ गया। तब भाई का समझ बूझ के निकरा। का भैया? कौन फैसला लेता, अलगे होबा कि एकदम, मतलब, एक साथे रहबा? उनसे का पूछी, तू ना बता सकता? मेहरारू उनका ही पूछा तू। पूछ लेंगे, का दिक्कत बात? ओ का करे पूछे, तू नहीं समझाई पावत है? समझाए है, मेरा ज्यादा बोलू जिन भचर भचर। का भचर भचर बोलत है? बोलत है ये। अबे दोनों भाई में होत बा तब गचर गचर करे लागू। केथा गचर गचर करत है? चुप रहा, चुप रहा, झगड़ा अरे तू जैसे तब बतावा छोटका, काउ कहत हऊ, एक साथे रहबू कि अलगे रहबू? नहीं, हम एक साथे ना रहब। तू जितना बाटा नहीं ना, तू दोनों प्राणी जितना है ना, उतना बना है। अलगे रहबू? हाँ, हम अलगे रहब। कहो भैया, अलगे रहबा? भैया, जो मालकिन है, उसके अब का बोली? हाँ, तार मालकिन हो है। ज्यादा बोला जिन ना, जौन बाटा ना, तो फिर टांगे सोई सोई उठा के फेंका बा, भाई, जैसे खून ऐसे तो हाँ। बड़काऊ ना चिन्हत है। कहो भाई, ये अपने मेहरारू सिखाया, छोट बड़ा ना चीन्हत है। अरे चिन्हिए भाई, देखा बतावत है। चढ़ाई दे, चढ़ाई दे, चार खूँटी ऐंठ दे। भाई, एक हमारे बोलू जी, निकल जाओ लो। तोरो घर मत उतार ले, बोल बात। तब भाई, का बतावत है? का बतावत है, समझावत है, देखा मैं समझाई ले, देखा। अब भाई, का समझाई लेबे, फैसला बहिने होए के बाटे, भाई समझाई लेबे रतिये के। समझाई लेते हैं ना। देखा था कैसे ताव देता है ना भाई, सुबेरे हमरे मेहरारू मारी, तब हमें मारे के ताव देता है, इनका समझाए ना सकता है। बहुत बड़ा इज्जत करा ना, बड़वा भाई, जब हमरे बड़वा भाई मारबू। इज्जत करे लायक रही है तब तो करब। अब भाई, 2 महीने हमें ना आए भा, दोनों जने खेते बारी चूल्हा चौकी करावे शुरू कर दी। अरे चूल्हा चौकी कैले मिलजुल करा ना। कैले तो जौन एक जने यहीं बीत भरे, कितना तेज अही, यानी कम मिर्ची नहीं है इन्हें। दिन भर सुती रही है, हमन का चला पड़ी है बनौकिया। तो इनके आज ला शर्म नहीं है। चार विचार का घूमे करते। हाँ, उगे हमार विचार में हम कम रहबे नहीं कर। बस, वो ना रही, हम तो जानता ही। सुना? तुहूँ मिर्ची लागत, तोरो मिर्ची लागत। तब इतना के तुम्हें फाने हैं, वो रहैया ही अलगे। समझत जाता। हम मेरे जब बेजाई यही ना कि अपने आँख के सामने देख लेते। तब भाई ये? तब भाई का करी, जब अलगे रहे, का करी, कौन मारपीट करी भाई? हम तो भाई भाई जब छोड़ी देते साथे सब करे। अलगे रहबा तब ना? तब खेत ओत कुल बट जाए, सब कुछ दुई भाग हो जाने रहा। चले भाई, जब का करी, मेहरारू बाबा छोड़ भाग गया। आज हमार कुछ जिन छुअत जाए। मेहर बसा मनाई हम। आ का तहार अकेले बे का? तहार जवन होए तू ले लू, हमार जवन होए तू ले लू। हमार से की का पाए हो? कौन गाड़ी घोड़ा पाए? गाड़ी घोड़ा रात चलावे पावत रहे तो कुछ ले ले। कुछ हमार ना चला लो ना। ओ सस गाड़ी हम 50 खरीद लेब। हाँ, जा खरीद। हाँ। हाँ, जा खरीद लो। ठीक हो भैया, तब अलगे रहबा ना? भाई, ये मेरा बात का कोई समझाए जब चलो, तब इनके साथ फैसला अलगे में बता लेंगे। ठीक बा, अलगे रहा, बिहान बंटवारा हो जाए, जाने रहा। चलो भाई। सवेरे हो। चल, ठीक है। चल। उन्हन गाड़ी घोड़ा रहा, उन्हन जानत हो, चलावे मिलत रहा, ओकरे बाद राशन पानी खरीद ले जाओ, अगर जानते ये पहले ही करत रहे। गाड़ी घोड़ा लेके चटबा का? गाड़ी घोड़ा लेके चटे का, उन्हन का सब्जी खरीद लेके आवत। हाँ, तू का करता है? तू ले आवा ना। कमाए के पड़। तोरा दम नाई बा का? दम बा, लेकिन का करी, कमाबू, अब उन्हें भाई कमा। हाँ, भाइये के कमाई खा, तबे हमें ताना ही मारत रहा था जब देखा तो। तू तो ज्यादा चिल्ला लगन मन का है ना। अरे हम लागल बहन। पूरा ये तो जान लिए भाई भौजाई के हम बाटा, हाँ? भाई भौजाई टाइम बात नहीं मारत हो। अरे हम लागल बहन, नहीं, नहीं, नहीं। एक जान लिए भाई भौजाई सिखाई दे हैं। चली जा, अब हम रहबा न करब। चली जा। उन्हन खाना पानी न पूछी। ये तो सब बतावे ठिकाना ना जाना। हाँ, चला, छाती से आज सिखाई देन, हमें मारे चला। हम सबका काड़ा बेका जान लीजिए। बड़वा भाई समझावत है, लेकिन समझत ना, मारत है ना। हाँ, मारब ना। क्या? कमाए भसोट नहीं है। क्या? भाई भौजाई का हम रही हैं। क्या बात करते हैं? अब कुछ है। भाई भौजाई कमाई खाई। ये रहा, ये रहा। हाँ, जा। जा, जा, जा। जा देखी तो भाई भौजाई कितना तो कथा मत।